अरे भिखारी आए, दे दे, भीख दे दे भैया। केका भीख दे दे? चला भागा हमरे दुआरे से। भाग जा रे, मार देता रहती से ना। ये कमाई के धई गया है, यहाँ ले बड़का। अरे दे दे, बिगड़ा ना मामा। खाई के आए यहाँ भीख ले। बिगड़ा, चला भागा। बिगड़ा ना मामा, दे दे। नहीं। भिखारी। हे भगवान, आज दिन अच्छा पार करे, कम कम 12-14 बोरिया गोहूँ मिल जाए भगवान। चली देखी कि वह है कि नहीं है। अरे, गोहूँ तो डावा बा यार, हियाँ झोरा, केहू देखात नहीं। केहू देखात नहीं है, भल लेके आया, कुछ बोहनियाइन जाए। हाँ, हाँ, सही कहे। कौनो आवत है, कौनो आवत है, कौनो आवत है। बना रहा भैया, के है तनी भीख दे द्या, भिखारी आया है भगवान, दे द्या भगवान तोहार भला करे। जवान जहील अहा, भीख मांगे आए हा। हाँ, चला जा हियाँ से, भाग जा हियाँ से, रामी गाड़ू है रे। अब का करे, देखा रहा, पैर टूट गया है, भीख मांगत है। है, हाथ गोड़ ताजा है कि नहीं? ठीक है, भगवान तोहार भला करे। बना रहा भैया, हरिया भीख दे दा के है, भगवान तोहार भला करे भैया। ए भैया, बना रहा भैया, तई भीख दे द्या। ए भैया, ए बेटा, काहे खटिया पहा लेटा? उठा तई हमहू देत्या गहूँ चाउर, हमहू चलित आगे भैया। का निका हियाँ सुबेरे सुबेरे चला आया, सोवे देबे कि ना सोवे देबे यार? अरे यार भैया, दे दे यार, बहुत यार गरीबी में ही भाई, दे दे भाई, भगवान तोहार भला करिहे भाई। नहीं, नहीं यार, तू इतना जवान रहा, बतावत रहा कि हियाँ जवान का नहीं काम करत हिया, तू बतावत देखता रहा कि भैया, एक्सीडेंट हो गया, गोड़े में लग गया है भाई, चले नहीं पावत है, दे दे भगवान। तोहरे जैसे ही नकल बनाए 36 ठी आवत, समझे? समझे? दे दे भगवान, दे दे तई तो भगवान तोहार भला करिहे। चल देबा सुबेरे सुबेरे, दे दे भगवान, दे दे भगवान कह के। भैया गरमा न भैया, दे दे भैया, जाना बिगड़ा ना मालिक, अब का करे, चोट लगी है। रुका ना यार, फोन आ। फोन उठा ले, नहीं पेला जाबे अजय। हेलो। हेलो। आप शेखर पटेल बोल रहे हैं? हाँ, हाँ, शेखर पटेल बोल रहे हैं। जी, जी, जी। आपकी बैंक में नौकरी लग गई है। क्या बात कर रहे हैं? आपकी नौकरी लग गई, बढ़िया है, आप खुश हैं ना? अरे बहुत बढ़िया, अरे बहुत खुश हैं आज हम। आपका ज्वाइनिंग लेटर बहुत जल्द आपके घर पहुंच जाएगा। ठीक, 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 ठीक। Duty join कर। Thank you sir, thank you sir. ठीक, ठीक। दे दे भैया, आगे चली भैया। अरे यार, ते कहाँ से आइ गए यार? तोरे आज हमारे भाग खुल गवा। का बा भैया? आज हमारे बैंक में नौकरी लगी है यार। फोन आइ रहा कि तोहार नौकरी लग गई बैंक में। देख ला भैया, भगवान तोहार भला कइ दिहन ना। आज तो तोका इतना दे देब ना, जिंदगी भर याद रखबे। अरे भैया, दे दे भाई, भगवान तोहार लड़का बच्चा, रुक जा। लड़का बच्चा सब भैया खुश रहे, दे दे भाई। ले जाओ भैया, बोरिया भर के ले आया भाई, तोहार बड़वार मनई नौकरी लग गई भाई। ले जावा भैया। ले का पूरा ले जा, आज बहुत खुश है, ले मूड़त धइले। अरे भाई, भगवान तोहार भला करे भाई। जा, जा। ठीक, ठीक, चलते भैया। ए भैया, के है भैया, बना रहा। तई भैया, भीख दे दे, भिखारी आए है। भगवान तोहार भला करी भैया। ए भैया, बाबू साहब के है? क्या है, हाँ? कहाँ से आई है? अरे भिखारी आए, दे दे, भीख दे दे भैया। केका भीख दे दे? चला भागा हमरे दुआरे से। भाग जा रे, मार देता रहती से ना। ये कमाई के धई गया है, यहाँ ले बड़का। अरे दे दे, बिगड़ा ना मामा। खाई के आए यहाँ भीख ले। बिगड़ा, चला भागा। बिगड़ा ना मामा, दे दे। ना, भिखारी। ना दे, ना भागा, कहीं ये कमाई धई गया है का? तो का देई? कमाई घरे है का हियाँ? भगवान तोहार भला करी। नहीं, चला, हमार भगवान बहुत भला करे। चला, निकला हियाँ से। बिगड़ा ना माई, देबे तब भगवान तोहार भला करी, ना देबे तब तोहार भगवान के भला करी। हम जात ही भैया, भगवान तोहार भला करे। के है भैया, बना रहा। तई भिखारी आया, भीख दे दे, भगवान तोहार भला करही। जाने भैया के है? के है हो? अरे भैया, भिखारी है, तई भीख दे दे भैया। तू भिखारी है? हाँ भैया। का यार, तोहार हाथ गोड़ एकदम फिट है, जवान जहिला, तोरे शर्म लागत है पैसा के? भीख मांगे आया तू? नहीं भैया, एक्सीडेंट होइ गा, गोड़वा में लाग गा भाई, चले नहीं पाई भाई, लिए भीख मांगत ही। चला ठीक है, हमरे किहाँ जानता, बिना चले वाली नौकरी है, चला तोका नौकरी दिया दे हम। नहीं भैया, हम नौकरी न कर पाउब भैया, हम जानता हमार शरीर टूट गया है, हम बिना हाथ वाला काम नहीं कर पाई। भगवान नाम दे दे भैया, तनी भीख दे दे। सुना, तोका हम भीख ना देबे, हाँ? जवान जहिल के हम भीख नहीं दे। और तोहार हाथ गोड़ एकदम ताजा है, चला तोका हम दियाई दी नौकरी, आराम से 12-13 हजार रुपया महीना पावा। अब आया है यहाँ चोर ससुर भीख मांगे। अरे यार भैया, भीख दे दे यार, हम नौकरी न कर पाउब यार। 12 हजार नौकरी कर का करब भैया हम? काहे, 12 हजार तनी सो होत है? नहीं, तू कितना पावत है? हम 15 हजार पाइत। 15 हजार पावत है? तो तू चला हमरे साथे भीख मांगा, तोका हम 20 हजार महीना देबे। इतनी कमाई है? समझे? चला, भीख मांगबे, तोका 20 हजार देबे हम। इतनी कमाई है तोहार? अब का समझा, हमार रोज कमाई जानता, हम रोज सुबेरे निकरे, दिन भरे में 13 बोरिया, 14 बोरिया गोहूँ पाई थी। हाँ। समझा? 22,000, 25,000 रोज हमार कमाई है। तो हमका बतावा ता, चली हम 12 हजार नौकरी करी जौन बाटे। हमरे 22 ठी बस चलत है, तीन ठी टेलर है, 14 ठी ट्रक है। ये सब कमाई से इतना सब बनाए के रखे ही हम। तू हमको बतावा ता, ये नौकरी दियावा जाता है, तोहार घर ऐसे है, हम जानता है, कार से आई भीख मांगे, कार खड़ी करके तो आए, ये हमार धंधा है। भीख देहा चाहे न देहा, भगवान तोहार भला करही। समझे, हम चलते दूसरे घरे मांगे अब। अब तू भीख न देबे, तू कंजूस मनई यार। आजकल लौंडा है, तोका का भाई, कौनो घर के सयान होते, बुढ़वा होते न भीख देते न। ठीक है, चलते ही भैया। अरे यार, एक सरवा बतावा, इतनी कमाई यार। होई सार भिखारी या मांगत मांगत पाई जात होई दिन में दो चार 10 बोरिया। चली यार, हमहू यार, एको दिन दिमाग ही न लगाए ऐसा कि हमहू चली काम ही कह दे। चली एक आध दिन ट्राई मारी, तब सारे बतावा। इतनी इतनी गाड़ी के नाम बताई दे सार। होई सारे। चली देखी महू तब कल इस काम चालू करी थी।